काहे बोलत ना रे? बोलत तो है, और कैसे बोली? जबान लड़उब्या तू, जबान लड़उब्या। सॉरी भैया। मतलब गलती करबे और सॉरी बोल देबे। चल, अब से पहिले सॉरी बोल दे करब। मतलब अबे गलती करबे तू, अबे गलती करबे। चुप। ये गिट्टिये सब गिर जाती है। भैया कहे रहन ऐसे भरई के हमका, का करी अब हम? ई का करत है हियाँ? देख तेरी की ईंटों के ठेह लाग गई, ईंटों चर गए सार। का करत है होई? गिट्टी भरत रहे हैं। ऐसन भरा जात है? वह हम सोचत है कैसे भरा जात है। अरे यार, एका इस तरह कहीं भरा जात है। इस तरह भरा जात है? तो? हमका तो एक बताए रहे, एका ऐसे मुड़े धक चलबा त घाम न लागी। अरे यार, तोहार दिमाग खराब है का? का भा, ऐसे ना तो हेलमेटो देखा लगावा जात ना। अरे यार, हेलमेट अभी तसला म तोका अंतरे ना आया है। अरे गोले गोल तो मुड़ी डाई जात हूँ मैं। अरे अबे एकदम पगले का पगल है। हेलमेट है गाड़ी चलावत की लगावा जात, गिरे परे बचे बिना। आ या तसला, एहमा कौनो सर सामान भरा जात तो ऐसन भरा जात, इस तरह। भरे बैठा है। तू कैसे भर देहा? ए, तू कैसे भेल देहा? बस ऐसे काम ना करे कोई, बस कानून आवे दुनिया भरे के। भाग के जाए खेत गोड़ा हुआ। जात ही। दिमाग खराब करे बाटे। चला हुए तो एक कइ लेबे फिर। जल्दी जल्दी गोड़ ली, आज पार्टी करे के है, मजा आए। ओहो। A few moments later. आई गए हो? हाँ भैया, आई गए। कौने खुशी में बुलाए रही, पार्टी देवी ने? अरे यार, दरअसल जानता है, जौन तोसे 500 रुपया ले रहे, हाँ। वो इकट्ठा होइ गई रही। अच्छा। तो हमके 500 रुपया का तोहका दी, वही पार्टी कर ली, जान ले बराबर हो गई। हमारे पैसे तो हमें को पार्टी देता है। और का यार? और वो बराबरो करता है। अरे यार, बताओ, हमरी खान दोस्त मिली है तोहका कतौ? इस तरह ना चाहिए, समझा? जाई दोस्ती रखा, जाई जी रखा, हमारे 500 रुपये चाहिए। अरे पार्टी हो जाए, फिर मूड ना खराब करा पार्टी के बीच में। चला ठीक है, निकाला जल्दी जल्दी। ले। हमरे यूं कहती भर देबे, ज्यादा होई है तनी। तोहार दिमाग खराब है कि हमार? का है? ऐसा बढ़ाए दूहू। पगला या का यार तू? हम सोचे यूं कहती जगी हो गई है यार। हमेशा तोरे हाफपन ओलियान रहत है। आहे ना जगह ये। हाँ, तो हुआं जगह ही ना, खास ठंडवा है। दे दे यार और। दे दे यार, हम तोहका ना देबा, बक। भैया है, दे दे। भैया है, दे दे। दो ये घूंट। एक घूंट, दो घूंट, ले। का देखा ताड़ा दे आप ही से चला। अबे दो, डेढ़ घूंट कम है। हाँ, तो अड़ा ना दे डेढ़ घूंट। जिन दे, बताओ। चुपचाप पी ले, नहीं तो पगलेट साहब, ये पैसे के दिमाग है ना। तू पगलेट समझा? अरे, खान लागे मुँह पाछे हो गया तो है। अब ये ठंडो बहा दे, मखियो उखियो में तोहरे मुँह में। हाथ मुँह में बहा दे, आँखियों में ना बहाया। ज्यादा ना बोला, समझक नहीं। अरे यार, पार्टी करत हूँ, सब लड़त रहत है। तू चुप पे रहा। बढ़िया दिमागदारी। तो सबसे ज्यादा दिमाग तो ये बा हमरे पास। यार, इतना ठंडा अड़ा दिन, हमरे लालच लागत है, मन कहता चाट ली भुइयां। चाट ले, चाट ले, चाट ले। चाट ले, चाट ले, चाट। मटिया गार ले, मटिया। गार्डन ना बोल। का होए? का भाई होता? कभी तोहन दोनों मुँह ना खुलता, के बोलता है? हम बोलता ही। यहाँ बैठ के पार्टी होती है। यहाँ नहीं देहे यहाँ। वो देहे यहाँ कि तू देहे बाटे? हम कुछ ना जानित, ये देहे यहाँ। नहीं भैया, नहीं देहे यहाँ। अरे हम कहाँ देहे ही? ई बताओ, पैसवा कहाँ रहन? कहाँ रहन पैसवा? पैसा हम ना ले रहे, ये नहीं देहे, करे झूठ बोल, हे, ते बताओ रे। अरे तुहन तो देहा यार पार्टी क्या? ना दे। खेतवा गोड़ा का कि नहीं? हाँ, सब गोड़ दिन। सब गोड़ देहे? हाँ। अरे यार, तू इतना काम कैसे करे लागे कि सब गोड़ दे? चला दिखाई देता ही। चल के दिखावा। चला। आज के बाद पैसा घरे से 1 रुपया मिले ना तोहका। चला। देख ला, सब गोड़ डाए कि नहीं? का रे? आय? तोहका इहे उर्दवा जौन जामा है, इहे गोड़े के रहन है। उर्द जामा है? मारे सारा उर्द निपोर देहा, सारा काम उल्टे पुल्टा करब्या तू। हमका ना पता रहन। ए यार, तोका का बताई, यहाँ एकदम पगल घंटिन का। ना है। तोका लई चल के इलाहाबाद मेंटल वाले हॉस्पिटल में भर्ती कइ देब, आ चार साट ही लगाए के लगइहें, आइए, करबू तो समझ में आए। सही होइ जा फिर। अरे यार, पकावा ना भाई, भाई न होता ना तो भाई तोहका हमू मराई मारी थे ना। हमका का पता है, मन उर्द बोए या जाम गया है। मेरा सब निपोर देहा खेती यार। चला। A few moments later. ये क्या करता हो? बाल बीनत ही। बाल ऐसे बिनु जात है? तो? एमा कौन बाल ये है? ई का बाटे फिर? ओका डंठाया। डंठाया? का दिखाता तू? ये सब बिना थे नहीं पकड़ पकड़। अरे यार, बाल बिना क्या है, डंठा छोड़े क्या है? हमका का पता? मतलब यार, हम आइन मिली तोका पगलवावे बिना। तो और के है, के का पगलवाई फिर और? हाँ, सही है, के का पगलवाउब्या, पगलवाउब्या तो हम आइन का। एक एक की बाल उठाए उठाए, हाँ। ओका बकायदे कुरियाए लीन जात है, फिर भर के लइके चला जावा जात है। अच्छा। हाँ। चला ठीक है भैया। का बा भैया? भैया जी बोल। जी भैया जी। अरे आगे नहीं पीछे जी लगाओ। जी भैया जी। कहाँ हियाँ पिछवा हमरे जाती है, कहाँ जाती है? दिमाग खराब करे है। जी भैया, जी भैया करे बैठी बाटी। जब कहा तही जी लगाए जाकर बराबर। काहे बोलत ना रे? बोलत तो है, और कैसे बोली? जबान लड़ौबिया तू, जबान लड़ौबिया। सॉरी भैया। मतलब गलती करब्या, सॉरी बोल देब्या। चल, अब से पहले सॉरी बोल दे करो। मतलब अबे गलती करब्या तू, अबे गलती करब्या। का रोवत बा तू? पगल घंटा, एक पैसा काम धाम ना रहे, दुलहिन खाना से सज जइहें बस। घाम लागत रहन। करिया ना होइ जाबू, अबे बियाह नहीं करे के है। हमका तो एक तरह ना होए क्या, समझे कि नहीं? करे हम करिया ही, हैं? हम करिया ही? नहीं, नहीं, तू गोरा है, बहुत। करिया कहा जिन आज के बाद, एका जान ले है। तो का कहब? अच्छा, कुछ ना है, भैया जी। हाँ, भैया जी, बाल बिनो फटाफट, अब बिन के घरे आवा। हाँ। बता देत है।